सिमरन भैया। ये ऐसे कहूँ नहीं यार, मुँह चलावा ऐसे नहीं यार। हे हो, बड़के भैया आवा, मामा के बेटवा जौन है, वो हम पहुड़ी रहिन दुआरो, भाई गोड़ वोड़ फुला रहन है, यहाँ होते ही तो। तू ये इतना पहुड़े के चाहिए, बेइज्जती करवा के रखे, और सब तो देख लिहन हुए। बात तो सही है। जौन होएगा, होएगा, रिश्तेदार के आगे चिल्लावा नहीं जाता है, आओ। चलो, दिमाग खराब कर। सुन, पानी वानी की व्यवस्था कर, ठीक है? ननकऊ आया है, हैं? हाँ, जल्दी व्यवस्था करो पानी वानी की। ठीक है, दुआरो बैठो तो। और ठीक है रिश्तेदार? बढ़िया है यार, तुम्हारे इंतजार करते हैं इतनी देर से। आओ, बैठो, बैठो, बैठो। हाँ, अब तो बैठे जाओ ये। केहू देखा है, वही बुला ले। भैया, यहाँ आओ तो। भैया, हमरे रिश्तेदार आवा है, जाओ नमकीन ले आओ तो जाए। और सुनो, आगे से ना आओ, पीछे वाले दरवाजे से आयो। थोड़ा जल्दी करो, हैं? ठीक, ठीक। हाँ, जल्दी आयो, पीछे वाले दरवाजा से आयो। रिश्तेदार आवा ना? हाँ, रिश्तेदार आवा। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। का करते आस रे? पानी वानी लाओ। ये पता नहीं का चिल्लावा करत आवे, वो जौना लौंडो नहीं आवे, नमकीन लावे, पठवा दुकानी पे लेके आवे तो आए, का झूरे पनिया लेके बात तो सही है। अरे यार, परेशान ना हो भैया, पानी पी के वही ना बा यार। अरे नहीं, आया हम इतने मेहनत से, जा लेके आ पानी वानी। नातेदार, गड़िया कितने खरीदे, बड़ी अच्छी लागत है गड़िया देखने में। हाँ, गड़िया लावा भैया यार, का बताई, बढ़िया रही नहीं तो। भैया, लियो पानी वानी पियो, हैं? लो नातेदार, पानी पियो। हाँ, पानी पी लेता यार भाई। और सब ठीक है छुटका? हाँ, हाँ, ठीक है बड़के भैया, और ठीक है घर पे सब ही? हाँ, सब ही ठीक है। हाँ। और बताओ? ठीक है। मामा ठीक है? हाँ, मामा और सब ठीक है। अच्छा, अच्छा। हम कहा चली घूम आई चले। हाँ, हाँ। तुम लोग याद वाद करबू ना, हम है कहा चली घूम आई, वहीं याद करी। वह, जौना जयकला दीदी बतावत रही कि मामा के झटका वटका आवेला, क्या बात कर रहे हैं? रोज कहा कि चलो मामा के देख आई चले, ये काम बहुत पर से छुट्टी नहीं पावती, ध्यान ही नहीं देती कोनो बात का, यही वजह से नहीं आ पाओ भैया। उनका तो बतिया ठीक रहा था। हाँ भैया, झटका में यही रहते हैं, मतलब कि मनई के हाथ पैर के खून के दौड़ान जैसे कम होत है, तो जौना झटका पटका वही लागत है। उमरिया होइ गया है मामा के, अब निपट जाए तब ठीक है। होश में आओ भैया। काहे से सुना है कि तुम दो परानी नहीं ध्यान देते मामा के, और छोटके जने दो जने नहीं ध्यान देती। देखो तो भैया, कसक बोलत यहाँ छोटका ये। इके बोले के तबे इन भाग जा चल। बताओ, ऐसा बोलिए मारे डावत है मामा का। अच्छा भैया, चलता ना, महू चले का है, बाप आपकी दवाई थोड़ा खवावे का है। अच्छा ठीक है, चलो नाते। चलिए भैया। आयो, ठीक है, देख जाओ घर। ठीक है। ए, चला, देर होती है, बहुत जल्दी चला, मांग ली गड़िया मिल जाए तो चला जाते हैं जल्दी। ए भैया, ए भैया। अरे दीदी, अपन गड़िया तनी दे देती, बहुत इमरजेंसी में हो दीदी। बहनी, तू तो बहुत परेशान है। हाँ, परेशान दीदी, दे दे तनी तू गड़िया। गड़िया में जौन है, मत तेलो नहीं ना, रिश्तेदार के गाड़ी अरे है मोर दीदी, हम भरा लिए थे तेल। बात तेल चिंता ना लियो। तेले वाली नहीं है बच्ची, वो हमें जौन है चैन वैन उतर जात है। अरे दीदी, हम बनवा लिए, सब करवा लिए, लेकिन बहुत इमरजेंसी रह दीदी। वहाँ का जौन है, तू न करवा पाइहो बच्ची, जौन है, जब तक तू हम जौन है पैसा लगे हो, तेल डरे हो, चैन बनवाए हो, उतने तो तू साधन से चली जाते बच्ची। अरे दीदी, वैसे बहुत देर हो जाए। देर न होए, सुबेरे के टाइम है, तो वहाँ साधन मिल जाए, ज्यादा सवारी नहीं रहती सुबेरे, जल्दी निपट जाबू, या हमारे तो खटराग में फंसे जाबू, आगे चलो दीदी, देबो कि नहीं, साफ साफ बताओ यार। अब एका तोहिन जौन है समझाओ। दियो भैया यार, बहुत देर होत है यार, कहूँ बीमार है, कम से कम हो आई जाए कि नहीं तो कैसे ही हम हुए यार, बताओ। अब बताओ, तुहां की गाड़ी में तेल नहीं ना, चैन उतर जात है तो का बताइए। अरे बड़का चलावल तुम हो ना, तुम जानबो कि ये जानी। बात तो सही है। गड़िया तो कुल मिला के नहीं गया है ना, सदियों में गड़िया यही पाए नहीं। देख लियो। अबे जौन ये यहाँ तो वही हुए। देख लियो कैसे पड़ोसी यहाँ तो है। बहुत पड़ोसी, पड़ोसी का चीनी इतना पहुँचावत रही हो, गुड़ भेली में पहुँचा देत रही। यहाँ लिया है, गैस खत्म रहत रही, गैस भरवा देत रही। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। मन नहीं देत रहे ना, बताओ तो हम। देख लियो, आज एक ठी नमक, एक ठी गाड़ी के ताई तू अपन औकात दिखा दो। ये तरह पड़ोसी तो कबो जिंदगी में कहू को ना मिले के चाहिए। ए भैया, हे सुनो तो, तो बहुत बोलत हो, और तोहरे जौन है इनके जो दिन नतियात में रहन तो हम भर भर माठा या दही दही देत रही ने, ले जा, ले जा, खात रहे दो परानी, अब यहाँ आके चिल्लात हो। अब बहिन कल का कहा थी, तू घर भर गाड़ी निकाल के ससुरारी घूम घूम आवत हो, सब जने अपने नैहरे के रही, भूल गई, आज तो गाड़ी बिगड़ गई हमारे समय पे। तोहे भैया नैहरन के लाग रहा था, दो जने गए रहने जांच करावे, जाने कि नहीं? अरे सुनो भैया, ये बताओ बहिनी, इमरजेंसी है तो मांगी था तुमसे, ये नहीं मांगी था कि घूमे जाई था हम कहूँ, ठीक? इमरजेंसी मांगी था, इसे दे दियो तो दे दियो, नहीं तो अपन रखे रहो तू अपन। बहिनी, हमार गाड़ी ठीक उक नहीं ना, सही नहीं ना हमार गाड़ी, तू जाओ। सुन लियो, सुन लियो, पैदल चला जाए, लेकिन ये कायदा आज के बाद इनसे कौनो चीज मांगियो ना, तोहे बता दी थे। तुसे हमेशा कहा, पड़ोसी सार खतरनाक है, नफूस पड़ोसी है सारी। ए, नफूस ना बोलो। ई ज्यादा बोल नहीं, कुछ देहो ना तू आपसे बिना। का दाइन देहा है हमका, का दे दिहा है हरजाई? हैं? माठा, दूध हा, दही हा, लोटा में लोटा, कोलिया में जाके मिले तो लाओ, हमें दे दो। तू जाना कौन है मौका? तू घर में घुस रहा तो का? मेहरून बात जाना तू? हाँ, ये बताई नहीं हमसे। ये बताई है? एक लोटा दूध दे के आया, दही दे के आया। अरे जाते हो? नहीं, हमारे घर से नहीं लावा कहीं ये। दो तीन दाई तो हम तोहरे चोरी जौन है, इनका घिउ दे दीना है। का करे के तू दे, यही इतना तो पड़ोसी है। काहे के दे हूँ तू ऐसे है नहीं आओ। का रे हरजाई, कहिया दिस है बताई, हाँ? कहिया दिस है? तू का, ई आधी आधी रात तक का आवत है, चले जात रही सब। दे आ लिया, अपन गाड़ी, अपने आज गाड़ी इज्जत घुसिया ले, चलो। हाँ, चलो। यहाँ जाए, पड़ोसी का। जा। अपन ले ले। तू जा, फुहर नहीं। अपन गाड़ी अपने काली घाटी में घुसिया ले, हरजाई। फुहर आए, नैहरे के चाह है। देखा क्या को नहीं चक्कर आए के जात है। और दे दियो सामान, बिना पूछे हमरे दे दिया करो, जौन पावा करो। अरे हम तो कहीं पड़ोसी आए, लाओ तुम्हें पता है पड़ोसी जलत देख के। पड़ोसी जलत देख के, तो ये समझ में नहीं आवता है हमेशा। चलो अच्छा, शांत रहा, नहीं बीपी यूपी बढ़े लागत है, तू ज्यादा ना चिल्लावा करो, बैठ जाओ शांति से। इनका जौन है, काहे दियो, हम अब कुछ ना दिए भाई। सामान दिहु ना, नहीं तो हम चढ़े लात मारब पहुँच जा। नहीं, अब जौन है तो दे देत रहे तोहरे चोरी कि चलो पड़ोसी हैं, कहियो काम ही दे हैं। आज देखत यार कौन इतना आए कि चरचर आके जाते हैं दोपहरानी। वैसे नहीं है, अब का बताइए। तू काट ली हमरे। कहाँ बच्चा? कहाँ भाई? कहाँ काट ली? पता नहीं। अरे मोर लाल, कहाँ भाई भैया? कहाँ काटी से? ये कुछ काटे, पता नहीं। देखो तो भैया, कुछ काट लिया है। देखो, तुका रोक के तो भैया संझा सुबेरे कहूँ आवा जावा ना कर रहा हूँ। देखो, पड़ोसी को बुला के लेके आई। जल्दी जा, बुला के लेके आओ। तुका तो रोके तो भैया कहूँ संझा सुबेरे ना जावा करो। देखो जल्दी कहाँ है हमरे भैया के, जल्दी देखो। अरे परेशान ना हो। हमरे एक ठो लड़का है, जौन है, का हुए हमार भैया के मैं कुछ कर ले, जल्दी आओ, कहाँ गए वो लोग जने? अरे भैया, दवाई तो हमरे तुरंते लेके भागत रहे हमार भैया। अरे मो बच्चा, का करबे हम, जौन है तू कुछ हो जाए तो हमें लाल का का करबे हम अकेले? अरे तो मरी जाती हो अम्मा, हमें कुछ ना हुए, चांटे डालती हो। बात तो सही है। अरे भैया, हमें तो बहुत टेंशन हो गया अब। बियाहो तो हाथ में कही दे रही ने, चार पहिया मिले वाली रही है। तो? 3 लाख कैश दिए थे। हम तो कहा सुकून से जिंदगी कटे, पतुआ आए जे हमार। भैया दुल्हनिया से बात होत रही कि नहीं होत रही? साले। होत रही, सुबह संझा हो जात रही। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। का करबे आखिर? कुछो ना करबो, कुछो ना हुए, शांत रहो। भैया, तू है कहूँ लेके चली, कहाँ चली हम अकेले? हमार दिमाग नहीं काम कर पाया। अब ये का जानी कहाँ चला गया, नास कटो इनका पतवा के चलाए ना। अरे हमरे मुन्ना का कहा भाई, भैया। भैया, वो देखो तो। कहाँ गए रहे? अरे, काट खेते गए रहे, कुछ काटे से पता नहीं। ए भैया, देखो हमरे भैया के का भाई काटे आया भैया। भैया, हे गड़िया के जल्दी से गड़िया, गड़िया लेके चले चल तो भैया, इनका जौन है, कहूँ लेके चली तो भैया। आज अपने पे आएंगे तो आप बेटवा आज बीमार होइगा, आज कुछ काट ली तो आज तो आज गाड़ी सर्विस होइगे, तो ये गाड़ी में चेन कवर लग गए, तो आज गाड़ी में तेल होइगा, सब कुछ होइगा। ए भैया, और वही दिन मांगा यही स्थिति रही हमारा का गाड़ी, हमें रिश्तेदार जो नहीं परेशान ही रह रहे हैं, दे दी गाड़ी, तोरे सर्विस नहीं रही, चेन कवर खराब रही। भैया, इतना ना बोलो, हमारे ऊपर आ आप का सुनो तो, इधर जाए के पिरात दुनिया जाने और हमारे पिरात केहू ना जाने। अरे गाड़ी चालू है। अरे बहनी, इतना ना बोलो, हमारे बच्चा का हमारे मुसीबत पड़ी रही है, दे दिया तू तनी से तो आज हम उधार हो जाई तो। अब काटे सारे के चूटा है, घर में ऐसा रोता है, जैसे अरे भैया, चूटा काटे रहे हैं, हमारे भैया चूटा काटे रहे हैं। नीक नीक लड़का के देखो तो बर्बाद करे है, गाँव भर में हल्ला करे है यहाँ। काहे परेशान है अम्मा, तुम्हारे डारते हो नीक नीक हम। अरे हम भैया परेशान हो गए बहुत। चलो, इनके जैसा चला। कहूँ ना मिले। तुम्हें पूरे गाँव मोहल्ले में तो गुहार में चौड़ा जुल्म हो रही थी। ई लाते के मनई ना, ई लाठी के मनई है। ई डाइन है, पता नहीं कहाँ हमें धरे रही, पता नहीं कहाँ से शादी ब्याह कर ली ना।